ना तो दाई कहूँ मुझे पजरिया तार टूटे तो कहूँ का। नुकुरिया में दुन्नू हथवा डाल ने कलबलाए देब, मरू जाबू तू ललाइ के। ननद हऊ तू, डाइन हऊ, रस्ता ही पैदा भई हऊ तू। का कहत है रे, आई का? भौजी, ए भौजी, भौजी रे, भौजी, माई बाबू है नाय, कामे करसी नाय, सोचत बा है। आए हैं एक महीना, 2 महीना होइ गया, घरन बैठी है। आवा खाना बनावा, जानू नाय। भौजी, ए भौजी, अरे भौजी, भौजी रे, ए भौजी, तहार बाबू माई दहेज दे देनी ना तो तू खाना ना बनाबू, टंगरी फैलाई छितराई कोलरी हवा। भौजी, देखा है, बोलत ना है, टंगरी फैलाई नाई। नंदिया कन्नी कितना झगड़ालू बा है। रोज मम्मी रहत, बूढ़ा रहत रहन, कुछ करे के नाई पड़त रहा, कुछ करवावत नाई रहे, आज पता नहीं कहाँ चली गई हैं। हाँ, हाँ, कई हमार केवाड़िन पीट डाल, तोड़ डाले हैं। नंदिया हमरे अम्मा के चढ़ावत है कि ऐसे ना ऐसे बा है। अबे हमार हाथ में दिन अच्छा छुट्टी चली, हम काम करी, केवाड़ा हमार पीटत है ना, आई के नटाई फाड़ फाड़ चिल्लात है, हम कुछ कही होई ना पाए, अपने नैयरे कुछ करे ना आए, हम यहाँ कुछ ना कही पाए। हम ना जानत रहे, मैं से इतना करवाई ना, तो हम बियाह ही ना करी। नंदिया हमार नटाई फाड़ फाड़ चिल्लात है, नीचे ही बा एकदम। भौजी रे! का भौजी? का नटाई फाड़ चिल्लात हऊ? सबके नंद हइन, मगर तोहरे के नइया ना, तोहरे सेठे एठे हइन। नटाई फाड़ चिल्ला के धई दे, कब्बे के मर केवाड़ा पीट के। अम्मा ना आइन ना, तू बौराई गई हो, तब बिटिहनी होई के। तू केवड़िया खोला त हम तोके बताई। खोला केवड़िया। ऐसा लागत हमें मार देई, केवड़िया खोलब, केवड़िया खोलब त का कई लेबू हमार? अरे खाना पीना बनावे बा के खनवा बनाए, चला। काई बनाई? रुकी रहा, खोलत है, देखित का बतावा तू, तब ना तू मरबू हमें। रुकी रहा, खोलत है। भौजी। हाँ, रुकी रहा, खोलत है, देखित तू का बतावा तू ना। का है भाई? सबके भौजाई देखित काम करत हन, तू कामे नाहीं करत हो, लहंगा बैठ के पहिन के बैठी हो। तो का करी? बड़वार भौजाई हो, चला खाना पीना बनैबू। हाँ, बड़वार है, बड़वार है, तो अंगना दर जाबू। भट्टा भरे खाऊ, आए हम तू जन झगड़ा करत हऊ। हाँ, देखी तो सबके भौजाई होइ गए, खाना बनावत है, हमार भौजाई अखिया खाना ही नहीं बनावत है। ननद हो, तू डाइन हो, कचर कचर करे पड़ी। कहाँ चली? हाँ, देखा, ज्यादा बोलो जी, माई बाबू है नाई। नाई है माई बाबू, का कइ लेबू तू? ज्यादा बोलबू? ज्यादा बोलबू। अब हाँ, झुटिया उपार के मारब। ननद हन, डाइन हन, कचर कचर हाँ, देख, ज्यादा बोले जी, चल खाना बनाओ, चल। ना बनाओ, चल, ना बनाओ। चल, ते खाना बनाओ, मसाला पीसे, चल, हम ना बनाओ, चल, जा। चल, हम ना बनाओ। चल, चल, ते मसाला पीसे, हम बनावत है, चल। हम अपने घरे कबहू मसाला ना पीसे, हमार पापा मिक्सचर लिया रहे ना, मुँह पीसे, हमरा अपने पापा कह देते तब दे दिया होते। हमार पापा ते है ना, इनका निकाले देत जात हूँ। कतौ ई छिलौना पीसत जा, हमरा में पे ना पीस पाई। काहे ना पीसबू, पीसै पड़े तोहई। जानू ना, रोवा गावा जिन उसको मत गारा हमरा सामने। देखू, जहाँ तू जाबू, हमें लगा जहाँ तार बियाह हो ना, वहाँ देखू ना, तू ऐसे सताई गऊ तो कहू का। हाँ, देखा, जाना ना, ऐसे वहाँ झुटियो पर के मारब, जानू ना। जा, तू क्यों भौजाई बनबू? जब क्यों तू भौजाई बनबू, तारा ना तो ऐसे बढ़िया रहबे, जानू ना। हाँ। हाँ, तो जैसे तू पीसा मसाला, ज्यादा बोला मत। तार नंदिया ऊँ करे, तो ऊँ कैसे लतिया के मारे, तब ख्याल आए कि हमहू भौजी कैसे सताए रे। ऐसे सताए रे। तोहरे दिखे ना एक एक महीना, दो दो महीना बैठी रही घरे में। पहिन के लहंगी। देखा है कितना उछर कैले तू ना। तब ना। हाँ, देखा, ज्यादा बहस मत करा, मसाला पीसे हम सब्जी धोई के आवत है, जानू ना। हम ना पीसूस पाई, बस हम हाँ, देखा, ज्यादा बोला मत, ज्यादा बहस मत लड़ा, नहीं तो हमारा भी एक ही है। जानू ना, एक ही मरी। अपने घरे हम कबहू चलाए वालाए नाय रे, सीलुल ननद हइन, डाइन हइन। महतारी बियाह ही ना करे ऐसी बढ़िया। अपने घर में रहे, सबसे ठीक रहे। ननद हइन, कचहरे कचर कचर दिनों रात करत रहतिन, सोए बैठे उठे कुनी पल्ले लगाए रहतिन। जहाँ बियाह करे, जहाँ ननद ना रहे, वहीं बियाह करे। नंदई महतारिन चढ़ावत हिन, जवन महतारिन पतोह डांटत हिन, एहर ओहर कुल नंदई आग लगावत हिन। ए ननद आइन हमार कि डाइन हइन। गए सब्जी धोए, हम अपने घरे कबो करे ना रे, हमरे हाथे में कुल जलका फरी जाता है। अबई आए, अबई कई दिना भवा, हम खाना बनवावत हई, मसाला पिसवावत हई। कहाँ है आज ना, तब हम बताई, कुछ बोलत नाहीं, बोलत नाहीं, कहत है जाए, ननद है, ननद है। हेनुई फायन नहीं ना ते ना, बौरान है ना हाथी होई के। जहाँ जाई बियान भई से सूप खूटक जाना, खूटक जाई, ऊप नास कई देई, पहुँचतई घरे में नास कई देई, आग लगावे लगे। ई घर बनाए न, जहाँ जाए बिदगाई दे नासी। आयन हमई कहा कि आई सोवत हऊ। सोचत है जाए, जाए, छटवार है, छटवार है, कुछ बोली ने, बोली ने, नंगरा दर रे जात है न एकदम। अब है इतनी रंडा फिर कुछ चरचराई, आवे अम्मा आज नहीं तो बताई ने। सार नाई बा, हमार हाथवा पिरात है। ओए मम्मी रे। करे हे भौजी हे, कस तक पीटत है। अब का? करे भौजी, कोई कुल गुस्सा सिलिया पुता ते पीटत है। तैयार का कितना हका तू बहिनी, तू खाए डाला, तू जाना तार बात हवाई बारूद हवाई जैसे फेंकत हवा। हाँ, देख, ज्यादा बोले मत, कुल गुस्सा सिले मत उतारा किया कर, जा। का कर ते है? मसाला पीसे है, ऐसे मसाला पीस जाती, हल्दी पीसे है। हल्दी ना है, हमका जौन जौन दियो, तौन तौन पीसे, हम तो ना कबो पीसे है, हम जाने तो मसाला। पीसे सहूर नहीं, जरूर ना सह सह के पीस डालाई हो। ढकेल, ढकेल, हमें मारत हो ना, आवे तो सबके तब हम बताए थे। देखित का कर लेत हमार बाप इतना दहेज दे, तब तू हमें लतियाई, लतियाई मारत हो। बहुत जल्दी मसाला पीसा। सब सब्जी जरता है। हाँ, अगर हमार बाप अगर हमें कुछ ना दे, तो तू हमें लागल तो है ना दे, तू नौकरानी बनाए के रखे तू। इतना हमरे बाप के दे, तू इतना हमें लतियावत हो, मारत हो। हाँ, देखा, ज्यादा नक्शा मत करा किया करा, जानू नहीं? मसाला पहले पीसा। जौने खूटा में जा लागत, तू जाबू, ओकर नासई कई देबू, पहुँचतई। हाँ, जैसे तू आई हो, नास कई देबू, पहुँचतई ना। का तोहर हम नास करे आई, पहुँचतई? आई तबे पहुँचतई, नास कई देबू। हाँ, हमार बाप दाई दे, सोरे करे उजरार होई। ज्यादा बोलबू ना, ऐसे झटके ऊपर पर मारे लागब हम, जानू ना? हाँ, ये। आई हो। हमार बाप दाई दे तबे तोरे घरे उजरार होई के बाबा आई हो। हमें तब उल्टा बेरी मारत हो, लती आए, लती आए। अधिक ज्यादा बोले मत, अब बोले मत ज्यादा। ढकेल दीन हमरे घुटना में फूटी गया। फूटी गया, वहाँ गुस्सा लागे तो ना, बस सिलिया उठा उठा मुड़वा पटका तो हो रही है। लाइल तो इन पीसला, हमरे ना पीसे होते ते, ना सब होते पीस लेते, झगड़ा ना कर तू हमसे। झगड़ा ना कर। का इतना दिन तक बैठा खियाए, देखा थे दूसरे भौजाई बड़वा रहे, बनाई बनाई खियावत है, कुल मिली बैठ के खात है। उतना अपने बखानत है, भौजी, हमार भौजी काम करत है। हमार भौजी एक खियाई बड़ी देखत है, जा बड़ी हमारे ननद भौजाई बा। देखा, हमारे भौजाई मगर हम सब कुछ करे ना दे। आशीष भैया के मेहरारू देखा, उ बैठ खात है, हमरे बड़का भैया के कुछ करे ना दे, तो हमने बैठ खात है। करे ना दे। सब कहत रहन, मगर हम ना जानते न, खमाई के ननद ऐसन मिले। सब कहीं ननद बहुत खराब होती, ननद झगड़ा लगाती, नी करती, नू करती। हम कहीं नहीं, मगर तोरे जैसे ना जान के ननद सही में बहुत हरामी ज्यादा बोल मत, जानू ना, ज्यादा बोल मत, ना मारा ही लागब, पजरी में तो ही के मारा वहाँ। हाँ, ले, अब ज्यादा बोल जिन, ले पीस, ले, ले पीस, जाने नहीं। कैसे पिसाए, हम पीस ना पाई। हम का कहीं कैसे पिसाए? पीसे। चलिए अब। ऐसे खुना, ऐसे खुना रे, ऐसे खुना रे। हाँ, देखा, ज्यादा नशा करबू ना, भगवान, ऐसे कूचे लागत। पीस मसाला। तू नाना दाग डाई ना। हाँ, देख, फिर मसलिया, फिर मसलिया, फिर तो बताओ, तुम कैसे पिसाया मैं जब ना पिसाया बताते? ना पीसे आता है। ऐसे तो पिसात है, ऐसे हरदिया खूर के पिसतू ने। हमका जानी तोरे सौर बाय कुल। बियाह ना है भवा कुल सौर तोरे अब आई नहीं होई गवा बाय, कहा हाँ, सुनाई कुल। ज्यादा बोले मत जाने नहीं। आई हो। थोड़ी, हमरे सिलिया के, हमरे सिलिया के का करत है, हाँ? का कहत है सिलिया के रे? हमरे सिलिया गुस्सा उतारत है। चल। हम ना कही पाए कुछ जा। हमार बाप इतना दहेज देव तब तू सब हमें लतिया, लतिया मार तब हम ना कही पाए कुछ। और देखो, पीस, पीस हम ना पीस, मसाला हम ना पीस, पीस, हम ना पीस, मसाला पीस, हम ना पीस पाए। अरे जब मन धकेल, धकेल दे। औरत है, औरत है, औरत है। मसाला पीसे का तो मसाला ना पीस सकता है। लन्ना पीसबू ना, एक थरिया बना दे, मैं खाई लूँ ना। हम ला, बात बनवा ना खाबे, तू जा यहाँ से। हम ना खाई पाई। ना खाई पाई। बिना किया खाई जाए। ऐसे, ऐसे, ऐसे दलिया में लड़ा लड़ा। का कहता बाबू बियाह कैले हैं। जब जानत रहन को कर नाई कुछ खाई होते, हमार बाप पहले बता रहा कि हमार बिटिया कुछ करत नाई, कुछ खाई होई नाई पउते। हमार बिटिया कबो करत कहाँ जाए दे भाई, एक मिनट न करे, हम नहीं तो इतनी डाइन हऊ। ननद हऊ तू डाइन हऊ। ले बना दे बेटा, ठीक खाई ले, ले हम जात हई। ले खाई ले। अम्मा, ई त अपना कहीं खवाई मारत है, कुल कहत है, अपना केहू बाहर ना आवे, हमें दाई को मुझे मारत है। ना तो दाई को मुझे पजरिया तार टूटे तो कहू का। नुकुरिया में दुन्नू हथवा डाल ने कल बलाए जब मरू जाबू तू वाला लाई के। ननद हऊ तू डाइन हऊ, रस्ते पैदा भई हऊ तू। का कहत है रे आई का? हम का कहबै? मार लू न तार जीव जुड़ाई गवा। आई का ज्यादा बोली आज? 4 दिन आए ना आए बाबा, 5 दिन, 4 दिन तू हमारे लगू खटवावे, हमसे ना किया कही जा अपन कही ले। अरे बोला तो बैठ के ना मसाला ना पीसे। दोस्तों, हमारे सुर संगम चैनल पर आप सभी का स्वागत है। हम लोग दहेज पर का वीडियो बना रहे थे, क्योंकि देख रहे हैं समाज में ऐसा हो रहा है कि दहेज देने पर भी बाप को, बाप कितना भी बेटी को दहेज दे दे, कोई मायने नहीं रखता है। सब लोग तब भी मारते गरियाते हैं। कहीं तोहर बपवा का देहे बा है, का दई देहे बा है, करबू न त खाबू का। दहेजौ लेहत जहीं, करवौतौ जहीं, त ऐसे ना होए। ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा, कमेंट करा जा, ज्यादा से ज्यादा सबके लगे पहुँचावत जा। ननद हइन नाहिन मतिन झगड़ालू, सही बात। अगर ननद महतारी के ना चढ़ावे, त का करे महतारी बेटिया के बेटवा के कहाँ पतोहुन के? ई सही में बहुत झगड़ालू बा। करे हम झगड़ालू है? नहीं। ननद अब तू डाइन हट जाओ, अच्छा। मारे तो गिराई, गिराई हमें।